हाँ, ये योगी जी का शासन बहुत सख्त है, इसलिए आपको सुझाव दे रहा हूँ। अबहीं सुधर जाओ तुम भैया, जो समझावें बड़े चढ़े। योगी के शासन मा पानी मांग गए हैं बड़े बड़े। अहंकार और काम त्याग के अब यूपी मा भटक्यो तुम। सजा और जुर्माना भर के फांसी पर ना लटक्यो तुम। देख जनाना मूड़ लचायो, अपना चाहेउ अगर भला। कहूँ रेप जो कई बैठो तो समझो यम का गेट खुला। खाली जौन दुपट्टा खैंचिन उनके मारी गोली गए, ज्यादा उगलिन आग जौन उनके मकान की बोली भय। चीर बढ़ावै मोहन आए जब द्रौपदी बुलावा है, और जींस बढ़ावै योगी बाबा बिना बुलाए आवा है। टूटी न इज्जत अब बिटियन की योगी मन मा ठान चुके, अच्छे अच्छे जौन मनचले इनका लोहा मान चुके। नियम और कानून होइ गए अब यूपी मा सख्त बड़े, पार एक चौराहा करिहो दूसरे पर यमराज खड़े। जब तक योगी हैं शासन मा तब तक रौब न झाड़ो तुम, बीबी जौन बियाही तुमका वह की बात न टारो तुम। अब तक समझ पाँव की जूती राख्यो कैद मकानन मा, अब ई तुमका ढूंढे मिलिहैं ऑफिस और दुकानन मा। करो इंद्र अब चूल्हा चौका, बात बात पर ना ऐंठो, सीखो काम रसोई का, मूछै मुड़ाए घर मा बैठो। धन्यवाद।